इतनी लंबी लंबी जो छोड़ा कि हमारे ऊपर पहुंच गया, ऊपर पहुंच गया ना, ऐसे पानी बरसा दे, जाने कितनी ऊपर पहुंच गया, बहुत लंबी। चला हो, इनके पास कुछ नहीं ना। चला। खाली छोटे आदमी लंबी लंबी ऊपर ऊपर पहुंच गया, ऊपर पहुंच गया। बेवकूफ। अरे यार लवकेश। हाँ, ई कौन नया फैशन लगा है मोबाइलिया रखे का? अरे यार, तोका नहीं पता है? कौन पता है, बतावा। अरे यार, का बताई, हमरा जेबवा में बनियानी में उ रहन है ना। का रहन है? जेबा रहन है। तो का? हमार भए झगड़ा। हाँ। महेंद्र से। हाँ। एक दिन खूब। अब चीथ डाएन, हम उनके चीथ डाए। तब से यार जेबो नहीं ना कहाँ रखी, हम खोस ली थे अपन। अच्छा, चला फिर। यार भाई। हाँ भाई। यही के देखे आ रहे। ठीक है। हाँ यार। देखा था यही का फिर। यार लवकेश यार। हाँ भैया। यार कैसे लगाई यार एका? छान के लगावा। काहे मारा था यार? एका तो छान के लगाई जाए था। तब कैसे लगाउब्या? अरे उ चरवाए के लगाई जाए था खेते में। तो ऐसे नहीं बताओ, हम कहे भैंसिया की बात करता है। भैंसिया के नहीं कहता कि बोकड़िया का। तो फिर यार मार दिया फोकट में। यार भगवनवा बरसते नहीं ने यार। बरसे, बरसे, बजड़ी भया है। बजड़ी? हाँ। कौन बजड़ी? बजड़ी जौन भया है। अरे ससुर, बजड़ी ना, वा बदरी है। हाँ, बदरी है, बदरी। हाँ यार, भगवनवा यार बरसत नहीं ना। चली यार, गौनम देखी का यार, उनसे पूछी तो का जाने गौनम बरसा हो यार। चली? चलो यार, गौनम पूछी का जाने गौनम बरसत हो यार। एका बेर रहा दे, हाँ? एका बेर छोया जिन, ऐसे रहा दे आप। फिर लाओ 15-20 ठी मेहरारू ले आओ। का होए उ? अरे, एका लगवावे खातिर। अच्छा, लगावे खातिर। 15-20 ठी मेहरारू लाओ, एका लगवाओ। चलो, गौनम देखी तो। चला। आवा। यार लवकेश। हाँ भैया। उ जौन मनैया वो गोड़त बा। हाँ। चलते वही पूछा जात यार, जो मोट के है। अरे मोट के अपने से पातर है, कबो गिरा के मारे लागे तो। अरे नहीं यार, गाँव देश के मनई है यार, मरिया ऐसे ना यार। चला फिर। और कुछ मरबो करिए तो देख ले यार, का दिक्कत है यार? हाँ, हम देख ले, तू भाग लेबे। अरे तो कौनो बात नहीं ना यार, तू देख ले यार, हाँ, कब मरिए और ये ना यार। चला, चला। ठीक है। चला। यार, इनका ससुरन कहाँ यार, फगुआ कहाँ गई है यार, ससुरन? देख, देख बे, देख, देख, देख। हाँ, देखत है, देखत है। का बा हो? हाँ भैया। का बा? नहीं भैया, ये धनवा देखत रहे भैया। काहे धान लगावा, कबो तू देखे नहीं का हो? धान लगावा देखे नहीं का तू? नहीं यार भैया, यार धनवा लगावा देखे यार, देखत रहे कैसे लगाए है का। अरे यार, एका हाथे लगावा गया है भैया। और का तोरे के हमरे के का गोड़े से लगाइए का एका? अरे भैया, हमार मतलब ई है हाँ, हाँ। कि तोरे के पनिया कहाँ मिला, भगवान तोरे के बरसन का खेतवा में? हाँ, रतिया में आ रहे ने। हाँ। असल में जो ना भगवान हमरे के भगवान छेद के गिराए दे हैं। खेतवा में? हाँ, काहे तोरे खेतवा में नहीं बरसन का? नहीं भैया, एक हम पता करे आए, हम के तोरे पता करे कि धान लाग है कि नहीं? नहीं भैया, हम पता करे तोरे गौना में पनिया बरसत है कि नहीं? अच्छा, ई बात है। हाँ भैया। भैया, तोहार गौना, हमार गौना बांटा है का कौनो? नहीं भैया, बांटा नहीं, हमके कह जान तोरे गौना में बरसत होए, हमरे गौना में ना बरसत होए भैया। मतलब तोहरे से कुछ समझ में नहीं आता है, तोहार गाँव ऊ आटे, हाँ। और हमार गाँव ई आटे। तो हमके कह जान तोरे गौना में बरस देत होए, मेरे गौना में बरस। भगवान हमरे किहाँ भैया अलग से ही का बरसे? अरे हम कहे मान ले जो ना आजकल जमाना जियो चलता है। अरे आजकल जमाना जियो चलता है, 1 GB 1.5 GB data मिला था, तो तनिक चल जाता, चुक जाता, तो भगवान आए हुए हिन बरस के चला गए, हमें क्या ना बरसे हुए। अच्छा ना, वो पागल घंटी ना का तू ना। हम नहीं, हमार बेटवा बा, ओके बाप है हम। तो एकदम ओके सरिये तोहरे गा है कुछ। मतलब ये बताओ, भगवान देखत है, ऐसे नहीं बरसत है। भगवान तो जैसे लड़किया के फूफा हो गया है कि बारात में आए रहे, वैसे आए आए चला जाता है, काम धंधा करे के कुछ नहीं। जैसे लड़कियों के फूफा आवत बाराती में, तो घूमत नहीं है, कहती हो कहती, कौनो काम धंधा करते नहीं, तो ऐसे भगवान है भैया, जो ना है, तो बरसते तो भैया नहीं, बस यहाँ हुआ कह के चला जाता है यार। यार बहुत बोला था यार। का करबे, तुम तो आए हैं यहाँ पूछा है। अरे यार, हम पानी पूछा था, तो बहुत बोला था बस। भैया, इंजन से भरे यही जानता गचर, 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 जब चला जा, जा, नहीं हमारा दिमाग है खराब। ये तो हमारा फरुआ के बेट ऐसे नाचत है जैसे जो ना फिरकी कौनो नाचे, समझता है? नहीं यार भैया, यार महाराज। नहीं यार। नहीं यार भैया, महाराज जी पता करे आ रहे, तोरे गौना हमके कह पनिया बरसत हो यार भैया, हमरे गौना में ना बरसत है पनिया। तो हमारे गाँव भैया, हमारे गाँव, तोहार गाँव बांटा नहीं न जानता? नहीं यार। भैया, वो गौना में पता करे उते, के जान हुआ बरसत हो तो हमको बताया भाई। अच्छा। और नहीं चला जा उनके भैया राम मनोरथ किहाँ। हाँ। वो कहा कि यार बहुत बांका कि हमारे ऊपर तक पहुँच गया है। हाँ। कहाँ तई है? ऊपर तई भैया। ऊपर तई? हाँ, ऊपर तई गाड़ी पहुँची। हाँ। तो यार हो जाते हैं, सोर सोर से लगौता, बिनती उनती, हाथ गोड़ जोड़ लेते हैं। हाँ। तो पनिया के जान उन्हीं से यार बरसवा देते हैं उनसे यार। उनके ऊपर तई पहुँच गया है। हाँ यार, सबसे कहा तो फिरा थी भैया कि जोन है यार, हमारे ऊपर तई पहुँच गया है, हम जोन चाही तोन करी, तो मतलब भगवानो है ऊपर है यार, तो के जाने यार, कहीं के। हाँ यार, बतिया तू सही कहा था यार, हम जाते ही पूछी तुमसे। पूछ लिया भाई, अगर जैसे होए बताया हमहू भाई। हाँ, ठीक है, ऊपर तक पहुँच गया ना? अरे कहा थी यार, देखा, अबे जोन भागीरथी किया कर रहे हैं, हाँ। तो उनके ये झगड़ा उगड़ा भा रहिस है। हाँ। तो हुआँ जाके कहेन यार, हमारा बहुत उनसे झगड़ा होला कुछ। हाँ। तो कहेन यार, हमार पहुँच ऊपर ताई है। हाँ। बमक गए भाई साहब बड़े जोर होए। हाँ। और भागीरथी जोन है, बमक गए जो, तो राम मनोरथ जोन है, हाँ। कहेन जा ऊपर ताई पहुँच गया तो कौनो बात नहीं। हाँ। अब भाई साहब वही के दूसरे दिन है, हाँ। भागीरथी जोन है, हाँ। भाई बीमार पड़ गई। हाँ। तो ऐसे हमको विश्वास है कि ऊपर तक पहुँच होए यार उनके। अरे भैया, चला पूछी थी यार। हाँ चला। भाई। ए, हमार बिरनिया सब झुराई जाती, इतनी बड़ी बड़ी होइ गया है यार, वही में यार। मतलब कौनो कौनो उ आटे, उ डाले यार, संकर धान आटे का? अरे यार, नहीं यार भैया यार, वो हम बताई, कहा जात रहे इतना बड़ा के, हाँ, हाँ। लेकिन इसे बतावे लगे सटक कितना बड़ा चला है। काहे, ओमे ओकर तेले सींचत है का? नहीं यार, मतलब ऐसे ऐसे बता लगे, इसे इतना बड़ा हो गया मतलब। मतलब तो है, हाथ हियाँ हियाँ कंट्रोल नहीं, बहुत सरक के हियाँ आई। हाँ। हमका जाना तो भैया बिरनिया खेतों में गा रहा हो गया। हाँ। और देखे होगे भाई साहब, तब या जोन है सटक के हियाँ से हियाँ आई, हमका तेले सींचत है भाई। नहीं भैया यार। भाई, हमारा दिमाग जी खराब करा तू। और ये तो खजुली भैया है का तोरे? नहीं यार, तू बोला था यार, इबे खजुआ लाग हमरे। अच्छा, जा, चला जा, हमका काम करे, जा यहाँ, हटा, हटा यहाँ। जाते उनसे पूछ लेते हैं। हाँ, जा, जो उनका यहाँ ऊपर तक पहुँच गया, उनसे जा मिल के आओ पहले। ए, चला यार। चला। जा वही अमरूदन के पूर्व में है उनके गाँव। ठीक बा। हाँ, जा। भैया, जय राम। चला जा ना, जब जय राम। उजाड़ा बेटवा आई है भाई। काम नहीं करे देते आज यहाँ। बताओ, बताऊंगा। ये तो हम अपने घरे वाले हैं पर। ए, ना, जा। हाँ, ये मजा नहीं था सब। उजर, उजर क्या होता है, ये कौन करब? जाते घरे हम आओ। आ, सारे घर, सब, सब बेटे से आज पूरी आज से। जा। हम आओ ना, जा। भगवान का लीले कह दे, भगवान है। अरे सारे ससुरारी पे साइकिल पाए, हम हो गए घोड़े। ए, ए, ए। थक गए यार। अरे उठाओ रे। अरे उठाओ। कौन चलावत रे साइकिलिया? अबे उठ, उठा, उठा, उठा। उठा। अबे उठ बे। उठ बे यार। के है तू हियाँ का करत? पी ले है का हो? ज्यादा पी ले है का? गोड़वा पकड़, गोड़वा उठाई। पी ले है का हो? अरे यार, कैसे मैं कैसे के मनई है यार, उठा यार। खड़ा हो। पी ले है का? साबुन समझ ना, नहीं यार। गोड़वा टूट जाता भाई तो। कैसे साइकिलिया तू चलावत है? अब आगे पकड़ के हैंडल कैसे टाइट कर दे हैं। अब अरे यार, ये दूजने यहाँ लगा था, पे ओए पूछा यार, हियाँ अगर हो तो चली नहीं, हम तू अंतर देखी। पाँव कहा था बे ना? ए भैया, ए भैया, ए भैया, हाँ। ई बतावा, हाँ। तोरे क्या पानी उनी बरसत आए भैया? पानी नहीं, पियास लाग है। अरे पियास नहीं, मतलब तोरे क्या बरसत है? वो बरसत है। पूछा गाँव नहीं रहते का है? गौनम तू नहीं रहता का? नहीं, हम घरे में रही थे, गाँव में नहीं रही भैया यार। हाँ, तो घरे में रही था। मतलब तोरे क्या पनिया उनिया बरसत है, मैं क्या बरसते नहीं ने यार। हमका जाई पता कर ले, हमका धान लगवावे क्या यार? बरसता पानी ओनी। हाँ। अरे हियाँ। तो यू कहीं बरसत है? नहीं। थोड़ा दिन मार, मेरा हमका यार पता कर ले, का जान तोरे क्या पनिया बरसत होए, मैं क्या बरसते नहीं ने यार। पानी बरसत नहीं यार, समरसेबुल से ना। हमका धान इंजन, इंजन, इंजन। इंजन नहीं यार। हम सब वही से लगाए हैं। इंजन से ना होए यार, भगवान के बिना बरसे से ना होए। असल में हमार धनवा तैयार होइ गया, बेरनिया लगवावे के है ना। हाँ। हमके पता कर ली, का जान तोरी खें बरसत होए तो अपन खेतो तोरी खें लेके चला आई, हम लगवाए ली यार। हम सब लगा लीन इंजन से। अरे यार, यहाँ पे तो खेतो मुड़े से आई का? नाही यार, मतलब कि लेके चला आई, लगवाए धनवा लेके चला जाता अपन। चला यार, बेकार में नहीं यहाँ यार। हाँ। चला। नहीं बरसत आए ना? कहाँ से आए हैं? पता ना, हम का जानी। चला, अब चली। चला यार, वही ओकरे खिया यार, वही, वही जोन बताओ, बुढ़ौना बताओ था, मोट के मनैया रहने, भैंसा आज। हाँ। जोन बतावत रहने। भैंसा इस रहन। हाँ यार, जोन एक डरात रहे, तू मारे, मारे गिराई के। हाँ। वही जेकरे खिया बताए बा ना, वही खिया चला जाए। हाँ, चली। हाँ। चली हम तू यार, तू डर। ए भैया, लियाए चला। का उठउबो भाई, बताओ तो नाहीं ना बे, कबोधन आवत है। हाँ, तो हमरे हियाँ पानी आज नहीं बरसा, बाकी कल बरसत रहा। भले नहीं बरसत। काम नहीं रहते। घरे में रहती, कान निको में नहीं है। ए, चला यार, ए यार, उठा यार, हमका ले चल। और तोड़ डाल सारे। अरे का छोड़ी रहा। बैठी। छोड़ा एका। चले। चला। चला, चला। भैया। हाँ। भाग रहे थे, तहीं हमार वो वाला केसवा जो है, सॉल्व करा देते हैं। अरे यार, होइ जाए, कहा ते करवा दे, लेकिन खर्चा लागे। पहुँच हमार बहुत ऊपर तक है, ठीक है? खर्चा लागे? हाँ, खर्चा तगड़ा लागे। लगभग कितना कम लागे? अरे, मंत्री से फोन करी। हाँ, तो बात करा, बात करा। तो जा, काम होइए तो हाँ, कर दी। नहीं के बात करा भैया। अरे यार, रस्तवा इहे है ना? हाँ, इहे यार। ये है ना? हाँ। हाँ यार, देखे यार, हेराया जिन, गिरा उरा जिन। यार, जानता है यार? हाँ भैया। उन्हीं ही बैठा है ना यार? हाँ, उन्हीं बैठा है। उन्हीं ही ना? हाँ। यार, बहुत बड़वार मनई है, इनके पहुँच बहुत ऊपर ताई यहाँ है। हाँ। इनसे बतियाए के? तू बतियाया, तू बड़वार है ना? अरे यार, तुहिन बतिया लिहा यार। अरे, हम छोटवार है, तू बड़वार है, बतला लिहा। नहीं देखा, अब हम कहब तो भाई जो ना बहुत भाव खइहैं यार, तू बतियाबे ज्यादा ठीक रहे यार। हम पातर दूबर है, उठा के दे मारिहैं तब। अरे हम बाटे यार। अरे तुहिन बतला लिहा बड़वार होई के। मतलब तू ना बतियाबे? नहीं, चला। चल अच्छा। हाँ, चला। साहेब, होई जी कमवा ना? अरे होई जाए यार, तू टेंशन का लेता भाई, एक कॉल कर दिए तो फोन लगा लिया। अरे तू घबरा ना यार, तोहार काम हो जाए बस, ठीक है ना? तू जा सकत। साहेब, मोबाइल चुराया है का है दू जने? के? अरे नहीं यार साहेब, बड़वार आदमी। नहीं साहेब, आप बड़वार आदमी, मिले आही आपसे। बताओ का बात यह है? आप बाबू साहेब सुने बहुत और ऊपर तक पहुँच गया है। हमारे ऊपर तक बहुत पहुँच गया है, ओकर टेंशन जिन ला, तू काम बतावा का बात है? हाँ, बहुत जरूरी काम बा, तोर का पे 10, 20, 50 रुपये को दई देबे हम। हाँ ठीक है, कौनो बात सिन्नी प्रसाद भरे का। अरे हम तोसे सिन्नी प्रसाद के ना लेब, काम बताओ ओकरे बाद। बहुत जरूरी काम है। बात बताई पैसा। बताई? हाँ बताओ। हमार धान नहीं लगा था, पानी बरसवा देते हैं। नहीं के इतनी, अरे तो हमार पुलिस दरोगा, डीएम, कोतवाल, मंत्री तक पहुँच गया, उनका हम भगवान के लिए तक पहुँचे के पानी तो ही तो कहा था लंबी लंबी छोड़े तो हमारे ऊपर पहुँच गया, ऊपर पहुँच गया। ये खूब हमार बहुत ऊपर तक पहुँच गया। तो बढ़िया बरसवा देता महाराज। तो भगवान के लगे तक थोड़ी पहुँच गया कि हम तुमको पानी बरसवा दी। तो का लंबी लंबी छोड़त रहा, ऊपर पहुँच गया, ऊपर पहुँच गया। अरे तो हमारे इतनी पकड़ ऊपर यह है कि देखा इनके वो एक जने आ रहे हैं, मारपीट करे रहे दारू पी के, उनके काम सॉल्व कराए, इनके कराए, तोहरो कराए। इतनी लंबी लंबी जो छोड़ा कि हमारे ऊपर पहुँच गया, ऊपर पहुँच गया है ना, ऐसे पानी बरसा दे, जाने कितनी ऊपर पहुँच गया, बहुत लंबी। चला हो, इनके बस के कुछ नहीं ना, खाली छोटा आदमी लंबी लंबी ऊपर, ऊपर पहुँच गया, ऊपर पहुँच। देखो। चला यार भैया। नहीं कैसे आदमी जा आ यार भाई। चला यार, बेकार मनई यहाँ यार। बोलो यार। का बतलात साहेब? अरे पता नहीं का बतलाता है यार, इनके बोले के तरीके नहीं ना है, कान के भगवान के लेके पहुँचे यार। पागल, अब मतलब कि तू यार कुल जात कहा था कि हम ऊपर तक पहुँच गया है। हाँ। वो एड्रेस सोचा था हम भगवान लगे पहुँच गया है। हमारे नेता मंत्री डीएम, हाँ। जहाँ कहा कोतवाली और कहा हम भगवान के लगे पहुँचे गया। फिर हम चलते हैं, हमारा काम करा है। हाँ, आपके काम हो जाए, तू जा, टेंशन मत ले। ना? हाँ, बिल्कुल, बिंदास जा। जय राम। सवेरे जय राम, जा। सुबह तो हर काम हो जाए।